हम जहर माहुर खाए के। चुप रहा, जहर माहुर जिन खा, समझ गया कि नहीं? नहीं, हम चाचा सही ना पाउब ई दुख, जानता कि नहीं? ना सह पइहें त का करबे, करबे करेगा। जानता है? तो फालतू न बोले के चाही। चाहे मर जाब, चाहे जी जाब, अब आवत है। ठीक है। जल्दी आवे, रखा फोन। एक सुसुका जिन बहावा। ठीक है बाबू, रखत ही। का करी बाबू, अब हमरे कुछ समझ में ना आवत है, हमार बहुत मूड़ पिरात है रोज रोज। अब का बताई बिटिया, अब बहुत तरह के चटकाए पाए रहे, लेकिन तोरे मोह माया में फिर फंस गए। भूख जाए के परे करे, कतो न कतो। चलते ही जौन देख के आवत है, उहे करब, और का होई। ए भैया, हे मनोज, हियाँ आवा। का हो चाचा? बैठे। का कहत है, बतावा। कहत ही, उहे गोहुआ यार कटावे के रहा है, हम सोचत ही 2 दिन में काट पीट के माड़ ओड़ उठत, तो फुर्सत पाई जाइत। देखा चाचा, हैं? हम तो न करा पाउब। न करा पाउबे? नाही, हमरे पास समय ना है ना। अरे अब समय ना है हो। अरे का बताई चाचा, हमहू जौन अटे काम के तलाश में निकला रहे हैं। हाँ। एठी काम तलिया ले है ही। और घर में जाइत है, हाँ। तो आज कहत यहाँ 2-4 दिन होइ गया है, तो का कुछ कामो बूता है तोहरे के बैठे रहबे आ? खैर, तो सही कहत ही, ओकर तो बात गए जौन अटे ठीक काम देख के आई चाचा, और सवेरे से जाब काम पर, जानता है? अरे यार, 4-6 रोज बाद जाता है, ये कटा पिटा लेता तो जाता। नहीं चाचा, जौन तू शादी करा दे है ना, हाँ। ये जान ला कि अब हमसे ना तो जियत बनता है, ना तो मरत बनता है। अरे तोहका कौनो तकलीफ होती है का? तोहका कौनो कष्ट है? कष्ट का मतलब ये है, ये कष्ट सोचे लगे, जे छोड़ा चाहत ही, हाँ। तो 2 लाख रुपया और 4 बिस्सा खेत इनका चाही। हाँ। और बिना कष्ट का है तो जा काम करे और लायक कमा के इनका द्या, तो खर्चा पानी चले घरे गए। इहे हमरे ना समझ में आवत है, हम करित करी का करी यार। अरे, अब तुहूँ चक्कर में पड़ गया है। 2 लाख, अगर कौनो तोका दिक्कत हो तो का कह दे, हम सीधा कह दे उनका कि ना करवा दे। नहीं, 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 नहीं। हैं? जौन होए आपन देख्या, झेल लेहा। झेले के मतलब यह है, हमरे पास आहे ना है भाई रुपये कौड़ी। जानता है, इतनी रकम तनिक ना हो, 2 लाख। ओ, देखा। उनके लिए 10,000 के समान है, ऐसा लागत है। हमरे लिए तो दिल्ली से बम्बई तक का सफर दिखाता है वो तो साहब। दिखाए भैया, दिखाए। तोका तीनों त्रिलोकवा दिखाए। हाँ, उहे चीज ये हमको वो देखे ना है ना, इतना रुपये। बतावा, 200-400 तो कमावे वाला आदमी। मतलब अब ना कर पाओगे। देखा चाचा, हेल ले भाई मनई, हम तो ये कहते, हेल ले अपन दूसर मनई बहुत चलो ठीक है भैया, जा तू अपने परिवार में सुखी रहा भैया। का करी? हाँ, नहीं, हमार जौन फर्ज रहा हम कइ लीन बाबूजी, जा, ठीक है। मतलब अब ताना मारब शुरू कर दिया तू। ताना कवन हम तोका मारता ही यार, भाई हम, जा, ठीक है, जा, जा। मान तई तई बियाह करा दे या तो। अरे तनिक तो करउबे भाई, जा यार, ठीक है। संसार आ, भांत भांत के लोग हाँ, का करी? जिन करा भैया, मनई हे लेब गा हाँ। कस हो? हाँ। मिलेन भैया मनई बे? नहीं, मनई वनई सब अपने में बिजी यहाँ। कहा तहाँ 3-4 दिन बाद जे मिली। अबहीं मनोज जात रहे। हाँ, तब? तो उनका बोलाए, हम कहे, "भैया, तई की है गोहुआ कटवा देते हैं।" कहत बा, हाँ। "हम काम तलाशे, बिहान से कामे पे जाबे कि हियाँ हम गोहूँ वहूँ ना कटवा पाउब।" हम कहे, "यार, बस इहे यार, काहे न उ सब काम ना है ना, उ जौन बियाह करा दे, आग जौन आटे।" आए हम कहे, "ना करवा दी।" कहे, "नाही, कहाँ से देब 2 लाख रुपया?" बाबू, हम तो तोहका वही समय कहत रहे, सब काम एमसी कराए ला, हिये करा करा, पूरा गोहूँ मड़वाए ला, भूसा रखवाए ला, माने हइये ना, वो तो अपने मन करबे करिहें अब। क्या बताई हम? इहे सब यही बिना कहे, तब तो कहे हम वचन दे चुका ही, वचन दे चुका ही। कहाँ चला करे हो? नौटंकी दे। नौटंकी देबो तो फुर्सत क्या दुनिया भर के काम है? गरहा मनई हे रहे। मिले मनई भाई? नहीं, जे मिलता है 4 दिन बाद, 3 दिन बाद। जब कहे पहले कटाए ले जात, कहे नहीं बाद में कटे। मनोज अबहीं जात रहे, उनका बोलाए कि हम कहे, "यार तनी हमार गोहुआ कटवा देते, मड़वा उड़वा दे भैया।" तो का कहेन? कहेन, "नाही चाचा, ना हो पाए, हम काम तलाश ले यही कि।" तोहरी ना मनई रहत अपन अकाज करे, तो बहुत कहे जाई मेहररुआ के ले आए दी। अपन काम छोड़ के दिन बैठे रहत रहा न, तो बैठे रहत रहा ओकरे साथे। एक काम ना करे हैं। कहत रहे कि कराए ला सब काम, नाही माने। नहीं। अब तो बदली नहीं। एक चना पीटे जात रहन, हाथ ना लगल, ओकर मेहरारू के चक्कर में घूमत रहना अपन। काहे होए घर बसाई दिए? हम ओकरे मेहरारू के चक्कर में रहे हैं? अब का कहे, मेहरारू के लगा दी, अपन काम तो होत रहे। तेस कहा ना, ओका मेहरारू लाई देई। हाँ, तो अब काहे भी ना करता है? तब तो कहे घर बस जाए कहे। जा हेर के लावा। अपन काम हो चाहे जो, दूसरे काम में बहुत भागत है तू। कहाँ है? गए तो घर में। रुका तो बता। कहाँ जात हा? अरे तू रुका, कहाँ जात ही, रुका तो बताए। अरे तो ना जाइए, कौनो जबरदस्ती बा का अब? कैसे ना जाइए? हाँ, जरा खरीद ले हैं यहाँ। क्या बताई हम? दोनों को भेजना, दोनों काम ना है। चली इनके गेहूं कटाई हो, बड़काऊ बना है, दिमाग खराब कर दे हैं और कुछ नहीं। कहो भैया। हाँ। का हाल है? ठीक है। कहो, गेहूं बाबू कहन कटावे, तो साफे मना कर देहा। अरे यार, तोको ना देखाता, हम घरे अपन काम हेर ले ही। अब कामे जाब जानता कल से। अब दुई पैसा कमाब ना तो घर परिवार ना चल पाए, जानता है कि नहीं? सही है, लेकिन हाँ, भैया हो, देख ले यार, अपन मनई का तो हेर ले गाँव देश में। गए है यार, हेरे का तू बतउबे तब जाब। ए मना कह देन तो गेहूं कटावे से। हाँ। कहो। ऐस ना जा, काम ना करेन हो बाबू तोहरे बिना। अरे का करी, नहीं कहे में चलते ही भैया, ने कहीं खुदे कि बैठा रहा घरे में, जा काम हेर ले। काहे बैठा रहा घरे में? तू कहो कि जो ना जा गेहूं कटाई ले उनका। रहा, इधर जा, इधर ना जा। ठीक है ना बात। अरे तुम तो कहो कि बैठा रहा था, जाए कामे में चला जा करा करा, बैठा रहा था सारा दिन। पहले गेहूं कट जाए तो कामे जाया। अरे ना जानती है। नहीं। जा, जा घामे भौजी। सीधे में नहीं अच्छा लागत। अब वो छारे छारे में काम पा गया है जो नटे। लेकिन यह बदला जैसे गिरगिट रंग बदलत, वैसे तू बदले आज। काम होई गया, भुला गया। कैसे ना जाएंगे? जा। अरे ना अरे हम का बताई, तुहूँ जो नटे धान उन। धान ना, गेहूं। अरे वह गेहूं यार, चला, का कहत गया फिर बताओ, जौन का हुआ करी। गेहूं कटा ले उनके कहत हई हम। हाँ। हाँ। कब से कटे गेहूं भैया? कल भिनौखा सुबेरे। चला ठीक है, सबेरवा से चलबे। जा गेहूं कटाए ले, हम जाते हैं आराम करे खाए ही। क्या बताई, कुछ समझ ना आवत है। अब का भा है तोहका जौन ना समझ में आवता? कहत है यार। हाँ। अब हमसे न जियत बनता है, न मरत बनता है। का भा? अरे यार, का बताई, इसी बढ़िया तो हमार उहे मेहररुआ ठीक रही यार, इनसे छुटकारा तो रही तो ठीक, लेकिन जब रख पावा तब ना, मार तो खात रही ही। अरे यार, अब इनके कहाँ हम करी हर चीज, ये तुहिन बतावा। अरे करबे हइये का, अरे भौजी के कहा करे तब ना, तब तो अच्छा लागत रहन। और खुद के मेहरारू कहत गया खराब लागत है। अरे यार, कौनो भी चीज हो यार, जबरदस्ती हर जगह यार करती यार। सही है, तू सब वही के मनई नहीं है, जानते हैं कि नहीं? अब तू चाहे जौन कहा है भैया, चाहे जौन कहा तू, वही हमार समय गिरी है। मनई नहीं है तू और तोहरे भौजी जौन बुलाए हैं कि नहीं, वो सब, तू सब लतियाए, जानते हैं कि नहीं? बस करा, बस करा, बस करा, चला आ गया सुबह, हाँ? तोहरो बियाह होत, तोहू तो बतला बच्चा। बियाह होए तो हम भौजाई से ना लतियाऊ मेहरा, जानते हैं ना? चला हम चलता ही सुबेरे आ गया। हे यार। का भा? सुना यार। हाँ, सुनावा। कहत ही यार, कैसे छोटे छोटे होए का बतावा यार। मतलब? यार, 2 लाख रुपया मांगत हैं। दो ही ना, ढाई, इनका छोड़ के बात करता है का? हाँ। 2.5 लाख रुपया प्लस खेते उते कागज सब कंप्लीट करे रहा, चार छलातो खाए के व्यवस्था करे रहा। हाँ रही। इतना हो तब तो हामी भरा। कुछ मदद कर दे यार। का हम कह दी? रखे होते देते यार, हम छोड़ दीत भाई। चली हमहू सब मार खाई, का जरूरत है छोड़े के, का बतावा? अरे यार, का बताई, ठीक ना है यार, जहाँ देखा यार, सबको मारतीन तो रहती, केहू ढंग से बोलबो ना करती, नहीं ना, हमहू के जौन अटे जानता है। का बताई भाई, वही अपने कमरा में पहुड़त ही, हमका जौन अटे वही भेज देती, जौन अटे वही दुआरे कहती यहाँ पहुड़ा। यही तो बा, और का उनके लगे पहुड़वइया है। कहती पैसा की व्यवस्था कर देते यार कुछ यार। कितना, 10? नहीं। तो 5? 2.5 लाख, 3 लाख दे देते। 10, तो 20 काम दे रुपया बात करे, सब काम ना, 10-20 तक बात करे बस, 10-20 रुपया। यार, हमरे लगे यार पैसे ना है ना यार, यही जान ला, रोने है ना, तबे तई जानता। खेतवा हवे अड्डा बा। अरे चुप रहा बे, खेत बँटा ना, बताओ ता ऐसे बड़के भैया। बँटवाए ले, दे दे, जा छोड़ा, कल सुबेरे आई जा। जितना कहे उतना ध्यान। सुन बे यार। हाँ, बताओ बे यार। व्यवस्था कर दे यार। किथा का है? पैसवा के यार। हम कमात ही, पैसवा के व्यवस्था कर देब, तब ना सोचा बियाह करे हता। हमार गत यह है ऐसी, का बताई। एक जने फोन केहे ही, लौटाइ फोन ही नहीं केहेन। पता नहीं का उनके दिमाग में चलत बाटे। आए है तबे हम जाने है, ई लंका के डाइन अस देखात यह है, नाच नचाए के छोड़ी। का बताई। जानता है, हम चलत ही, तू पागल हो। पागल ना है बच्चा। मार देख देख, तू तो पागल हो गया। पागल ना है। तोहार मेहरिया है ना, तो बच्चा हम तोसी बतलाब अबे ना है। जीव भी आई गया है हमारे। का बे छोटकऊ, छोड़े ओड़े के विचार बनवत है का? तोहका कैसे पता है? कपड़वा डावत रहे, वही सुने हैं थोड़ के। हाँ, छोड़े के विचार मा ही, तोहका हम बता देते ही आज सही सही। हाँ, हम हाथ जोड़ गया ही। हाथ जोड़ता ही भैया, छोड़ द्या, हमहू बहुत परेशान हो गए हैं ऐसे। अब तो तू सब काहे परेशान हो गया? अरे परेशान है हम एक पदे, हम परेशान है, तोहका सब कौन दिक्कत है? अरे बना बनावा पावत गया, खात गया। तोहका बताओ। छोटकऊ मारत गरियावत नान, हमका तो मारत गरियावत यहाँ, देखत तो वहाँ बच गयो तनिन के, नहीं काल हमका इनार म बहाय देहे होते। काहे का? तू होते तो देखते, तू तो घूमत रहत है, का देखबे? हमार बहुत गति है, हम खा ली जहर माहुर मर जाई का? मरा ओरा जिन, का मतलब है? मर जाबे तो आपे हम भैया हमरे का होई, पहले ही बतावा, जौन कमा कमा देत हैं। भैया के फोन करता ही, कहाँ भैया आउते हैं, यहाँ न लौटाए फोनवा ही करता हूँ। काहे का? अगर छोटकऊ छोड़े के विचार बनवत हो ना, तो छोड़े के विचार ना, ना, ओमे शर्त रख दे यार, छोड़े के हम आज 2-3 दिन पहले छोड़ दे होई, लेकिन ओमन कौन शर्त बात अटकी है। कौन शर्त छोटकऊ? 2.5 लाख रुपया और 4 बिस्सा खेत। अब हमरे पास तो 2-4 हजार रुपया मोहताज ही। छोटकऊ, हाँ, एक बात बताई। अच्छा, बतावा जी, तू आपन बात रखे रहा, सब तोहरे करा कराया आटे ई सब। हमारे कई जौन मेहरारू रही ही, खाना बनवत रही, चौका बर्तन करते ही, कपड़ा लत्ता धोवत रही ही, हियाँ ताई तोहार गोड़ो तक मियत रही, लेकिन तू का करत रहू उनके साथे? मारत रहू, पीटत रहू, गरियावत रहू, काहे करत रहू? आज ई दिन देखे के पड़ता है सिर्फ तोहरे वजह से, ठीक है? छोटकऊ, हमका अपनी गलती का एहसास होइ गयो, अब इस काम न करब, अब ओकर लिया आवा। का विश्वास है तोका, आय? छोड़वा देहू, आय? तोहार कसम खाए कहत है छोटकऊ, अब ओका हम कुछ न बोलब, तू लिया आवा। झूठी कसम मा जिन खा, तोका हम बताते भौजाई, आज तू अगर ठीक होतू अपनी जगह पे, तो ई कदम हमका उठावे के ना पड़ते, और ना तो अपने हम चाचा के हियाँ जाइत, गिड़गिड़ाए थे, "चाचा, हमार तो बियाह करावा, हमका अपने शरण में रखा।" सिर्फ तोहरे वजह से ई सब भा, हैं? छोटकऊ, तो हमार बतिया सुना। बतिया सुनावा, का कहा सुना चाहत पहले, या तोहरे सामने कान पकड़त ही, अगर हम अब छोटका कुछ बोलब तो कसम खाए कहती कुछ न बोलब, तू लिया आवा। हम कहती का विश्वास करी कि तू आपन फिर उसे वह गिरगिट वाला रंग देख के फिर बदल देबू? नाही का विश्वास करी, पहले ही बतावा। हम कहत ही, हम बजरंग बली तो वही ना कि हम सीना चीर के दिखाई देबे। विश्वास करा। सुना, आज जौन कुछ भा, भौजी, सिर्फ तोहरे वजह से भा, नाहीं ये घरे में एकदम सुख शांति रहा नहीं। अनाज देखत आया खुदो, आए यहाँ जाए दिन से। तब से हम रोवते तो बाटे, कहाँ सुखे में ही। तो तोहार ई गलती का एहसास माना कि हम गलती करे ही। छोटकऊ बताई, पैसा कौड़ी वाली बात हो ना, हम कुछ नैहरे वैहरे से कह के दे दी तोका। और ना एक बात बताई छोटकऊ, हमार तू एक आध बिस्सा ना भुइयां दे दे एका। हम तो कहते ही मुला एका कह दे डंगजरनिया के जाए ही से। का बताई, हम बहुत आफत में आइ गए ही। का भा, कैसे बहुत झूलत आवा? झूले के मतलब आ कहे उनसे, कहेन हम गहूँ करब। हाँ। तो रही बिगड़ी फिर। उ दुल्हनिया नहीं कही? हाँ। हाँ। कहेन तू ये कहा तू, तू हम तोहरे हिसाब से चला भी भा, उ भा। तो हम कहीं बिगड़ी फिर कहेन चला भाई, चला। फिर हमसे कहा तहाँ पैसा दे, हम कहे वो केथा, कहेन इनका छोड़वाई। हाँ? हाँ। हो गया चार रोज में? बहुत बोले हमहू तो। हाँ। हम कहे तू सब लतियाए कहा तीनों जने, जय जने। हाँ। हाँ, और का सही है, लतियाए खाइए। तू फिर कहीं जात ही, खाए हो गई, खाए रही, कहीं आराम करत ही, मार रोवासा ऐस भर हैं। हैं? कहेन यार, हरदम देखा हड़काए हड़काए काम करावत ही, बहुत मार। हमका लागत तबई कतो टिकती ना रही का हो, तीसरी तीन जगह से छूट गया है, हैं? और का? और एक चीज, इनहू क हालत खराब होइ गया है, बहरे सोवत हैं। हाँ? लगे ना सोवत हैं। हाँ। बताएन कहेन हम बहरे सोई। इनके डेर सामान डेर डेराई गया। है। चलिहैं सुबेरे। चलिहैं? अच्छा, अच्छा। ऐसा कहत रहन, छोड़े, का कहबे? अरे यार, चुप मारे रहा। काका, जय राम। जय राम, जय राम। अरे आओ, बैठा, उहे पिटबे करबे। बैठबे, अउबे। अरे यार, हे, तू जाते बेटवा, मनइये देख लेते। का, तनी तनी देर जाई, अबे। नहीं, और केहू देख ले, इकट्ठा होइ जाए तो कट जाए जाने। उनका जाई देख ली का, एका भागीरथी का। हाँ? भागीरथी, हाँ, उनका पतोहिया। हाँ, उनहु जात हैं, तो ससुर पतोह दोनों जने जात हैं। हाँ, जाई देख ली। लेकिन अबहीं होइहैं, कतो निकल गए होइहैं तो। तो उहे तो कहत ही, लेकिन अब जबरदस्ती करे हाथ भाई, जाए के परे। जबरदस्ती का, बोल ना सकत हा, का जबरदस्ती के है ई तो? हम तो वही कहत कहा नाही, जा देख ले। रह जा, बैठा। हम कहे मान लगा जन चुप्पौलिया कुछ बतला इनसे। चुप्पौलिया का बतला? का हो? तू आया ना, साइकिलियो लइ जाए। अरे अब का बताए, उन्हीं से तो हम चला गए कतो। तोहका घरे दुआरे से मतलब ना है ना? मतलब वाली बात ना है ना। हाँ। उन्हीं के रुक गए हम, लिया कतो चला गए नहीं। इन घरे गाड़ी पड़ी रही। तू आज तीसरे दिन तू आवत हा, चौथे। वही दिन। तो 3-4 दिन हो गए। हाँ, 4 दिन। तो हम कहे, अब जाए ले आई साइकिलिया अपन। तू और तोहार बाप आफर लेके आवला हन, तोहार बाप तू अहू, नाहीं त ए घरे में एकदम शांति रही। का करे बोलावत रहू, पहले ई बताओ भौजाई, हमका ये बता दे तू। अब ना बोलाओ छोटकऊ, अब हम हाथ तो जोड़त ही। जौन कुछ तोका जानकारी ना रहत रही, तोहरे बाबू तोका सिखाए दे। अब ना बोलाओ, हमका ना अपने गलती का एहसास हो। कहाँ गए हैं, सवेरे इतना दिखाता है? उ ना छोटका बाजार भेजे हैं ना, उहे आटे। हाँ, तो बाजार भेजे हैं तो हमका लागत है 9 2 11 हो गई घरे हो, हम आउबो न करी। नहीं, बहुत देर हो गया, हम खुदे लखत ही। तो भौजी, तोरे पास कितना पैसा है? हम 1 लाख अरे, ये का करती है? महारानी बन के बैठी आई है। अरे, कहा तही, कमो हत का क्या उतिन यहाँ बे, तही बैठे, अबे, कपड़ा आराम, फैलाओ क्या है? आराम कर, कपड़वा डाल के आवत यहाँ बे। फैला दिन कपड़ा। दिखाता है। वो डाले तो हैं। तू इनके पक्ष में चार दिन बोला, ठीक है कि नहीं? अरे, ठीक है, जाए द्या, इन्हों तई की। अरे, बाबू कहाँ हो? जहाँ भेजे है, बाजार भेजे है, वहीं का। आज 3 घंटे हो गए, गए बे, आइस नहीं हूँ। बुढ़ापा है ना, अब देर तो लगबे। अगर वो आइस ना, तो उनको मारब। Oh no! बता देता ही। हम का करते ही छोटका, जौन हमका मारबू? काहे तू बुढ़ाऊ भगाऊ? उनका बुलावा। जाए फोन करे दे। कहा था इन्हें? हम ना जाए दे, कहा तही, परेशान न होवा, जाए दे। गेंद तू दे। आकर इनके तरफदारी करता है? अरे। तोर साथ इतना इतना करे, इनके साथ बैठ के बतलाता है तू? अरे ठीक है। फोन लगावा कहा था इन्हें? हमरे मोबाइल में रिचार्ज ना है ना। तू लगावा, लगावा। नंबरवा ये है? तोका सब हम बताई थी। ले। बाबू, कहाँ बाटे तू? आया ना, इतनी देर होई गवा। का बाबा? कुछ ना, का यहाँ बुलावा नहीं तू, इनके मारब। कहाँ है बाबू? बिटिया, हम तो बाजार चला आए। तो कब अउबे तू? हमका कहत यहाँ तो नोट दबा दे, मर जाबू। आवा जल्दी बाबू। का करी बिटिया, हम तो घरा चला आए, कहूँ तरफ पाए, मौका निकल गया है, ये जान ले कि का बताई अब। देखा बाबू, अब तू घरे चला गया, हमका का करिए, सब मरबो करिए, बहुत मरिए। बाबू सुनो तो। ए बिटिया, अब चाहे जेल हो, चाहे फांसी, चाहे मर जा, बुढ़ाई साहब, हाँ, बताइए, अब जौन होए, बाप बिटिया होए, होए। बाबू से पाल, बाबू से पाल के हमका इतना बड़ा किया, हमका छोड़ के चला गया, आज हमका संकट आए गया था तू। पहले करेजा के टुकड़ा मानत रहे हमका कहा। ठीक है बिटिया, अभी रहो, बताइए, अब जो लिखा है, चाहे मर जाब, चाहे जी जाब, अब आप बताइए। ठीक है। जल्दी आओ, रखा फोन, एक सुसुका जिन बहावा। ठीक है बाबू, रखा तो ही। कमुअत करी छोटका, काहे बोलत रहा तू? कमवा ना है, तोका बैठे देब हम। चल, चला, आराम करा, आराम करा, आराम करा। अबे गेहूं कटावे जाए का चाचा कौन का? कल सवेरे चली जाओ। ठीक है, कटा देबे। हाँ, हाँ, जा, जा, जा। देख लो छोटका, हमार कौन गत करत यहाँ तोरे सामने। का करी, एहमें हमार कुछ ना न गया। तोहरे सब करी कराई अटे भौजाई, ढेर के जिन बोला। हाँ, आज दुख पड़ा है तो रोवत क्या है, एक समय रहन मारत रहू, याद है हमका, उ दिन जिन बिसरवावा ढेर के। ठीक है, लोग छुआ दे हमका, बाहरी डावा कुल घर मर जाए, फुर्सत आ जाए, गति लगे। का बताई, मारे है दिमाग खराब कर गया। एक चीज तोका बताए ही, हमसे ई सब दुखड़ा जिन गावा, तोका हम बताए ही, हम एहमें कुछ कह ना पउबे। अगर तोका कुछ कहे के होए, तो चाचा के लगे चली जा, हाथ गोड़ जोड़ा, उन्हीं जौन कुछ करिहें, करिहें, हमरे बस के कुछ ना है ना, तोका हम बता दे सब बात, हाँ। चाचा के लगे गए, सही हो जाए सब। अरे, उनसे आपन दुखड़ा गउबू, उनसे गलती उलती मनबू त के जान, उनके जीव बदल जाए। नहीं तोका बता दी, हमार माँ खुदे नहीं चलती है, तो बतावत यह तू। हाँ। जात ही फिर चाचा के लगे हम। हाँ, इसे सुस्का उन्हीं के लगे जाए के बाबा। अब आए है ऊंट पहाड़ के नीचे हो, अब तो मारत रही, लेकिन का बताई, घर एक आदमी यहीं दुखो नहीं देख जाता है। का बा, कैसे रहत बाटे? रहा कि यार, एक ठे मेहमा ऊ फंसत है। मैटर। वो कहत हाँ, तो अब उबियाई गेन। काहे का? हे, बता, बता, हम यान बहरवे से उबो करत हैं। हाँ, पैसा वैसा हमसे मांगत रहन, छोड़वइया। काहे का? अब पता ना, अब कहन बहुत मारत पीटत ही। हम कहे, भाई, 2.5 लाख रुपये मांगत हो। अब वो तो तोरे सामने न सब बात भया, तोरे सबके। ऐसे का भाई, 2.5 लाख मिल जाए, यहीं छोड़ दे। वो तो कहबे हाँ, भाई ना। दे दे रखे हो, छोड़ा, का करेंगे? अरे माँ। दे कि ना है लेकिन। हमका वही हम थोड़ी दे जात ही। तो तोहन सब फंसबो करबे हम, अगुआन तो तोहन सब अहा। बियाह तोहन सब तो हम कहाँ यार उ करत ही, कौनो बात करत ही? अब ओकर तू सब जाने, ओकर हम न जाने। इब ना अपन सब सामने बतलाना सब। आगे जौन होए खुदे बताई। जौन हमार फर्ज रहा कई दिन बस। का हुआ? चाचा, हम तोसे सबसे मिला भी ना आए, तोसे गोड़ धरता ही हम तोरे। का भा? जौन गलती हुआ, हमारा गलती को माफ किया। अब हम जहर माहुर खाए के जाता ही मर जात समझा किया। बहुत गलती है तो हाँ, एक ही थोड़ी बा। अपने गलती के ना क्षमा चाहिए थे, ये भी ना माए बाटे। का बतिया है बताऊबू? कुछ बतिया बा ना, अब हम सही ना पाओ इनके मार। इतने ना? के मारत आहो? है, उ है जौन दिना भी काम करावत रहा। हम कहे जाते सबसे मिल आओ, हम जाते आज मर चर जा, फुर्सत मिल जाए। कई मर जाबू? और का करब, जहर माहुर खाए के। चुप रहा, जहर माहुर जिन खा, समझ गया कि नहीं? नहीं, हम चाचा सही ना पाओ, भी दुख जाता कि नहीं? ना सह पाई है तो का? जानता है? फालतू न बोले के चाही। देखा दुल्हन, एक मारा कहा थी कि केहू के सतावे के न चाही। आज तू केहू के साथे गलत करबू, तो बिहान ओकर परिणाम भोगबू। चुप रहा यार, अब जान साहब, अब तू गलत कहे रहू कि नाय? हैं? जाए दे, होनी अनहोनी। नहीं, नहीं, होनी अनहोनी ना, तू अपने देवरानी के साथे गलत कहे रहू कि नाय? अब जौन हम कह रहे, कह रहे, अपने गलती को क्षमा चाहे तो बस। अरे, समझा दे। आखिर हमका बतावा, तू यह तरह न करतू तो आज तोहरे साथे ऐसे होते, हैं? देखा, कहे यहाँ दाई के परैया माई के रखी रहत है, हम केहू के साथे अगर कुछ भी गलत करब, तू हमरे साथे घटे, इहे सोचे के चाही हर इंसान का। लेकिन अपने आवेश में, अपने ओथा में रहत मनई कि ओका जौन त उ करत ना है। चुप रहा दुल्हन, रोवा जिन, हम तो कहत ही परेशान जिन हुआ, सब ठीक होइ जाए। तू सोचे के चाही कि तू गलत किहू ना, हैं? किहू कि ना किहू? हम गलत किहे। चला ठीक है, धीरे धीरे चला, एक कुछ यार। गलत कहेन यार भाई, सजा त मिले नहीं। अरे सजा कौन, सबको मिलके समझा दे जा, हुआँ घर के बात क्या है। कहाँ गए तोरे बाबू? बाजार गए ने, फिर ओकरी बाद भाग गए घरे में से। घरे भाग गए? हाँ, का करें? फांसी यहाँ है, तोहका बता दी। हे भगवान। तब तो रोतिन यहाँ, अकेल का करें? अकेल पर गए यहाँ। चला जा तू, देखा अब एका कुछ सोचब, जैसे कहा वैसे करती रहा, परेशान जिन होवा दुलहिन, चुप मारे रहा, रोवा जिन, केहू अब चाचा संझा सवेर न होए, अगर कुछ करबे ना तो जान ले हम जा रहे। करू दुलहिन, तू परेशान जिन होवा। हे भगवान, का बताई यार, हमें बड़ा मामला फंस गया है। वहर उ जौन ते अब 2.5 लाख रुपया ले अगर उ जाबो करे तो जाए तो चली जाए। उनका कष्ट बहुत है। बहुत कष्ट बा। ना, ना, कह दी कि 2.5 लाख रखे हुआ दा, छुट्टा कराई, आपन हिस्सा खेत दे, छुट्टी ले। अरे और रही जिंदगी रही भाई, तो मांगा खा। जैसे तरह रोवत में कष्ट इनका है ज्यादा। ए, अब इनका अपनी पूरी गलती का एहसास अबहीं इनके समझ में, अबहीं ये जितने बोलती रही ना, ये जान ले आत्मा से, दिल से बोलती है। लेकिन ज्यादा होता है। ज्यादा का मतलब है यार, अब इतनो न करे के चाही, लेकिन ये ऊ का मौका ना मारी, ओका बेचारी का है। यही बिना हम कहा था ही मारा है इनका। केहू के साथे कुछ करें तबे दूसर बियाह भा ना होते। केहू के साथे केहू के अन्याय न करे के चाही, समझा? सही है। अब इनका वो एहसास होता है ना। गए बुढ़ऊ? हाँ, बुढ़ऊ कहत तो बाटी, देखे तो तोरे समझ में। नहीं, नहीं, हमारे कहे के मतलब, अब तू सोचा कि ओकरे साथे इतना ये अन्याय कहीं का ऊ ना ऊ करत रही ही। हाँ, और का? भैया हो, कबो भी केहू इतना न सतावे के चाही। अब कहत यहाँ उहे नीक रही हमारे, हैं? हैं? जानती है ना? एका हर आदमी के अंदर ही होत है। गए के बाद बहुत जने यहाँ दूसर पतोह छोड़ देइहैं पहली, तो दूसर लइहैं, कहिहैं ऐसी भल उहे रही हमारे। हैं? ये तो है ही है। कहत है ना, अरे भाई पहले से ओका देखे रहा, चला जौन होए देखा जाए। का जानता? हैं? साइकिलिया मैं कहाँ बना दी ये बात? साइकिलिया तो यार आ रहन खुरखुंडी के लड़किया, वो कहन हमका जाए क्या हो, लग चला गए। तो? तब का, अब इहें संझा तक आ जइहें तो लग जाए, संझा को चला आए घूम, घूम। पहुँचाए दे, हाँ, उसे चला आए, घूम टहल चला जाए हो, पहुँचाए दे, हाँ। चला ले जाते ना, मऊ कहीं के नहु साथे मिला है इनके सबके हैं, बियाह उआह कराई के हैं। हाँ, मिला है, ये है। मैं सीधा अगुआ तू ही नहीं है, हमका ओमे मतलब ना है ना। अरे कहीं नहीं सब कराए हैं बियाह बात जौन होए तो सब तोहरे ऊपर चली, हमहू पीट ली भैया जाने। ना। हाँ, ठीक है। ए, सुना, कहा तही, हाँ। तू ही सब काम करत है ना? का? अरे, ये पीटे खूने वाला। काहे के ना करे? तो आवा करा दे जाया सुबेरे। अरे, अब बियाहो करवाई, ये सब करवाई। हाँ यार, काम अरे, करे, काम कम हुआ। भैया, गेहूं सबेरवा कटाए दे है यार। ओना सब काम ना जानता, जो हमारा काम है, वो उतना तक करा दे। जा तू, जा, जा, हटावा ओका, का फालतू जा, करते। जना तो वहीं से कह दी, कौन काम वहाँ तो है। अरे, जनते ना है, बस खाली। का बताई हम, न यह हारी को होतई, न वह हारी को होतई, जरा छछूंदर लील ले, कौनुम जाई, कौनुम जाई। लागत है चांद से हाथ धोइ लेब और कुछ न होए। ऐसे न होए बेटा, आइया अगहिन जौन आटे चबाए खाए हमका। देर लागत है, का करी? बाबू, हाँ। अब लागत है हम बचब न, मर जाब जहर माहुर खाए के। ओ नहीं, पट्टीदार के लगे चला, जो कुछ होए, ओ नहीं करिए। का करी बाबू, अब हमरे कुछ समझ में ना आवत है, हमार बहुत मूड़ पिरात है रोत रोत। का बताई बिटिया, हम बहुत तरह के चटकाए पाए रहे, लेकिन तोरे मोह माया में फिर फंस गए। का करी बाबू, जैसे जैसे तू कहा वैसे वैसे तो हम करत रहे। तू ही तो सिखाया सब हमका। हाँ बिटिया, तो ठीक आटे, लेकिन अब का बताई, कुछ का तई कहाँ गई? के? वो नहीं। गरम बाटिन। ए बिटिया, बताओ जी कि आई ऐसे निकल ले भाई मौका से। ये सुना, ए बिटिया, हटे। वो नहीं चला, गोड़ हाथ जोड़ा पट्टीदार से, नहीं तो जिता ना है ना। गए कहे जहर माहुर खा के मर जाओ, ढेर देर बोलबा ना पर ठकरा मार रहा, फिर कहे सब तो तू ही करू। ई कारमतिया का हम का करी? फिर कहेन, "चलो ठीक है, बाद में देखब।" का जानी कब देखिए, जब हम मर जाब तब देखिए। उनके लागत है, देखत तक के बचबे न करे तो का देखिए? का कही बिटिया, मेरे कुछ समझे में नहीं आवत। अब हम का करी? हमरा तो नहीं समझ में आवत है कुछ। ये जान ले बिटिया, जो चीज होई, यो है ना, कुछ कहत ना बनता है। ये जान ले कि हम कहाँ जाई, कहाँ नहीं। ये जान ले भाई, कतो पानी नहीं भरा, कोई बूड़ भरा के मर गया। ये जान ले बिटिया, कुछ कहत ना बनता है। जब खड़ी होती जैसे काली माई। ये जान परत के अबहिने परान हमार लइ लेइहैं। का तई बिटिया हो, हड़बड़ी हड़बड़ी मुँह से हम जौन अटे चले, झोरो वोरो सब छोड़ दे। अब इतना थक गई, का बताई, रचला कतौ आराम करवावा। चलो बाबू, आवा। हाँ, आराम। ए बिटिया, बताओ जी। हमका कौन जरूरत है बाबू, बताओ। सवेरे के देखा। आवा।